का हो? तमाकू माकू खात हो? लियो। बा, बहाओ का, तमाकू का खात हो यार? का भवा? अरे यस टूट गयो यार, इतना बड़ा बड़ा हमरे नशा करी था, तू तमाकू पा आई गयो। जब ना है पैसा कौड़ी तो का करबो? अरे यार, उ तो टेंशन है यार, सुलेसनो खतम होइ गए, सफेदो खतम होइ गवा, और ई जोन गजवा जोरा कुल खतम होइ गई, 1 रुपया भाई जेबी में नाहीं बचा है, बताओ का करा जाए? तब का करबो का यार, कहूँ जुगाड़ करो भाई, अब का बताओ यही साइड दोस्त एक जुगाड़ है, मोटर बहुत लागत है इलाका में। हाँ, तो ऐसे ही तो और कहूँ चलो मोटर चुराई लिया जाए, 5-6 हजार के बिकाई जाई ना। कहूँ पेल ना जावा जाए। बा, पेल का जावा जाए यार, तक कहूँ केउ पेला गए देखेउ है? हाँ, ये तो है। अरे, ऐसन चोरी करब ना कि केहू का भनक ना लागे कि चोरी होई गवा। हाँ। अरे, हम बहुत चोरी किया, मने तू नाहीं जानत हो, सथवे हरदम रहत है। तो जानते हैं, तुम तो पक्का चोर हो। और का, हम आँखी में की काजर चुराई ली थी, तो वो कौन बात है? तो जाओ, तहीं पता करते हो। मतलब, क्या करे लागे? हम तो अलगे जा रहे हैं, तो अगर जाओ देखो इलाकवा में है, कहूँ ना कहूँ मोटर लागे हुई यार। लागे तो ऐसे ही थे, गर्मी के माहौल में। तो जैसे देखो, जैसे फोन करके हमें बतायो। बजुरते हम जौन है गड़िया उठाए लाई, जो चोराए के लाए, ओका नाई निकारी थे भाई, नंबरवा भी ओका कोनो चेक वेक गड़िया चोराए लायो? अरे, वो खड़ी ओका महंगा बेचा जाई। मैं बताइबे ना करे यार। चलो, ठीक है ना तब। ठीक है, ठीक है, ठीक। चले थे तब, अब फोन करे थे, लेकिन जैसे मिली। अरे, मिली जुरते बतायो, हमें बताओ, फट से गाड़ी लेके अइबे। ठीक, ठीक। खड़ियाओ, खड़ियाओ। खड़ियाओ, खींचो। रुक जा, खड़िया दी। देखे, उलार ना होए। पकड़ तो भैया, बाहर। धरो। और शिक्षणवा का भाई? शिक्षणवा तो घरे है। तब शिक्षणवा ना लाए, फिर जाओ उतना दूर दौरा फोकट का है। तब जाई ले आई। जाओ चढ़ते लेके आओ, जाओ। यक ना एक ठो घर ही भुलाए जात हो तू, ऐसे किसानी करबो? लान हमार किसान। हाली आओ, कपड़ा बदल आयो। सत्यार बैठा का करी, गुटको ना है, जाई ले आई चाहे। हाँ यार, गुटकवा तो ना आई है, जाई ले आई गुटकवा, रखा रह दियो। समकाई दी हो नहीं। जाई ले आए भैया गुटकवा। हेलो, हाँ, कहाँ हो? अरे, जुगड़वा लाग गए। हाँ, हाँ, कितना टाइम आवत हो? हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ भाई, कौनो है ना इस समय पे यहाँ। हाँ, ठीक है, आओ तुरंत आओ। आवा ना सार, पता नहीं कहाँ रह गया यार। आइ गए, आइ गए। कहाँ है? बहुत देर कइ दिहो। कहाँ? चलो, अच्छा, जल्दी, जल्दी चलो, जल्दी चलो। ये। जल्दी करो सार रे। तो पकड़ो, पकड़ो, जल्दी पकड़ो। बैठो, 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 बैठो। बैठो। अरे यार, ई का भवा यार? भाई, जल्दी। लाड़। ई कहाँ तोहरे लिहा जात हो भैया मटरा? कहाँ लादे जात ही रे गोबरा? सारे ई तबहिनवा दुई राउंड मारी से, खड़ा कर गाड़ी। तुम्हार नमवा कैसे जानत हो भैया? ऐसे आओ सारे, यस तोहरे गउँवा मा यस काम करबो। ऐसे आओ, खड़ा कर गाड़ी, यहाँ आओ। सारा सारे ऐसे आओ। मने तोहरे डर नाहीं लाग बेटी चोदो। अरे यार, वैसा सींचक रहा भैया, ले जा रहे हैं यार। सींचक रहा? हाँ। तब मांगे रहा तो जबान। का है भैया? कहाँ रह गया रहा तू? अरे, वह जा सारे पकड़ का। पकड़, पकड़। पकड़। भागे ना पाए बेटी चोदवा। पियल दिया भैया डंडवा सार मरी जाबो। का भाई मोटर ले जाते रहे? हरामी साले। दे बाजी तो आओ गई ही खते। यहाँ रहे, यहाँ कहीं। ये का? ये सार हमें बझाई दी बेटी चोद, कहीं नशा करे पैसा ना आओ, चली मोटर ले आवा जाए। कसम से मार के फाड़ जाए कपार। हमार गलती बाबू ना है, यही मार। गलती ना है। हेतना बड़ा बदतमीज तोहरे हो। करे सारे ही खते तक दुबाजी आज गई रहा बेटी चोदो। इन्हीं कहीं ना जाओ, कहूँ देखियो। देखियो? हाँ। अरे, मार, बस अब भुलाई जाबो। इतना बड़ा तो सारे काम अरे, रहाई, सारे रहाई दो। बताई थे कसम से जिंदगी हमार बर्बाद करके तब छोड़ी। और तुहैं तो मने इतना उम्र है तो हाँ, तुहैं डर नाहीं लागत है चोरी चकाराई का? अब तू मानो चाहे ना मानो, हमार इहे सींच रहा, ले जा, सींच के लाइके वापस कर देबे यार, हम वापस कर देबो। डंडवा दियो तो। बड़ा सरियारी रहे दो, रहे दो भैया, रहे दो। हटो, एका जड़ी दू छूटो। चोरइबो और? ना चोराई, माफ कर दो, माफ कर दो भैया, ना मारो। माफ कर दी? हाँ। कौनो मेर कर्जा धंधा लेके मोटर लायन है हम, और तू वहू लिहा जा रहे हो। चट्टा पता नहीं कहाँ। ई सार सबसे हरामी। यह अंजाद के बताई थी बेटी चोदवा। रहाई दियो बाबू, रहाई दियो। तै सारे काहे हमें कही कि इनके मोटर चोराई लियो? का कह दे? इन्हें कह दे, कौन कूद पर, कूद पर। आप बताओ, इन्हें पूरा गलती है सरासर। कूद परबो काहे को अम्मा यहाँ? दोस्त को कह दे तो कूद पर, कौनो बुराई है? ले चलो सारे इनका कचरा। हाँ, तो चुप रहो, चुप रहो। तो इन्हें गाड़ दियो, हम कही थे तो। यह कुल मिल गया था सर, यह कुल मिल गया था तुम्हें। देखो। देखो नहीं। हाँ। ले चलो, नहीं सारे इनका पटक पटक मारो वहीं। ले चलो। ठीक है? और मारे के बाद मा, चलो एफआईआर लिखाई। एफआईआर लिखाई। नहीं, सारे जाए थे। अब मुकदमा लिखाई सारे के ऊपर। हमें भैया छोड़ दियो, कर ले जाओ, गांड मार लियो यार। छोड़ दी तुम्हें? हाँ। गांड मार रहा है भैया हमार। तुम्हें छोड़ दे अब सर। सुनबो? हरामी साले आओ। गलती ना आई, छोड़ दो, कसम से बताई थे भाई। छोड़ दे भाई, ऐसा आसानी छोड़ दे भाई। थाना पुलिस से हमें बहुत डर लागत भैया। पहले तो उनके गाड़ी चाबी लियो, गाड़ी चाबी निकालो। ए भैया, वो ना लियो। रहाई दो, रहाई दो भैया, खरीदे ना भैया। ए, निकालो। मारे तो गिर परबो। तनको बदतमीजी के होतो। गड़ियो कोनो चोरा के लाए, नंबर वाला है। यार, ना लाए तोहरे सबके यहाँ। अरे, ई सार हमें बझाए दी सार, पता नहीं कहाँ लाइक है। का गड़िया? हरामी। अरे भैया, वो खरीद के लाने बाबू। नंबर वाला आ गया, अनहरान है। हाँ। अनहरा, और अनहरा है? अनहरो का बे सारे? ले चलो इन्हें सबका बताई। कहाँ ले चलबो? ले चलो। ले चलो इन्हें सारन का बांध दियो और बांधे के बाद मोहे सिपाही बुलाई था। हाँ, चलो। नहीं तो भैया, ई कुल ना करो भैया, कहूँ बांध के पड़वाए न दियो। कसम से अब जुड़ते जब सड़ाक दे, यक्के लाठी मारे भद देते ले चलो। देख लियो, वो दे है। ले चलो भैया, ले चलो। औकात में आ जाबो तू जुड़। ले चलो। और बताई। ले चलो। गाड़ी ही खड़ी रहे। गाड़ी रहे तो ले चलो सर। छोड़ दियो भैया। छोड़ दिया बब्बे, रुका। छोड़ दियो, छोड़ दियो बाबू। का छोड़ दी? छोड़ दियो, अब ना इस गलती करब। देखो, भागे ना पाओ, मिर्चा खाता बहुत ऐठा था साहब। नहीं करब। का ना करबो? नहीं करब, जौन कहा, जौन कसम। ये बताओ, अगर हम 10 मिनट और ना आई, तो तुहरे लेके गए और हम मोटर, हम कहाँ पाए मोटर? खरीद ले तो फिर। खरीद ले? मने कहाँ से हम कमाए, कमाए ले मोटर खरीदी? मारे के नाम कर्जा धरता रिश्तेदार से लेके तो एक ठो मोटर लिया ना। हाँ, भैया, इन्हें का? तोहरे तो का लार चाटे आए हो? ये सब तमाशा काहे देखा है भाई? जाओ तोहरे अपने घर। चोर हुआ था ना तमाशा, तोहरे तो का उ डर लागत है? तमाशा दुनिया देखी। अब वही देखो के के तमाशा देखत है। परेशान ना हो तोहरे। कुल मिला के देखो भाई, ये सुन लियो, बेइज्जत कर डारा तोहरे सबका हम थाना पे ले चलबा, एफआईआर करबा, एफआईआर करे के बाद पुलिस गड़िया में डंडा करी है, भरपूर मरी है, मोटर के डांड उसान दिए परी। कान खोल सुन लियो। ये मोबाइल निकालो इनका कुल का मोबाइल। वतना मोट डंडा कैसे जाई रे? अब तोहर भात हरे चला जाई। भक सारे नहीं कर। रहाई दो बाबू, रहाई दो। हमरे मोबाइल वोबाइल ना है। ओ बेवड़ा है, बेवड़ा है, वो मोबाइल बेच के खाए गवा है। मोबाइल लिया ना, एकरे है ये नहीं। तोहरा मोबाइल का क्यों? पक्का बेवड़ा है यार ई। और गड़िया के हुए? गड़िया, गड़िया ही नहीं खो। हमार बा खरीदे। गड़िया तोहर खरीदे है? खरीद के लाने, पूछ लियो। आयो ना गाड़ी किनारे, ए! कान खोल सुन लियो। गड़िया खरीदी ना, वह चुराए है। सर, तो वो चुरावल हुआ? पक्का चोर है, कही था, हम ही का, हमें बर्बाद किया है। तू चोर हो, इतना बड़ा तू चोर हो, इतना बड़ा तू चोर हो। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। छोड़ दो, वो तो छोटा मार। रहा दो बाबू, रहा दो। चलो तो एक डंडा मार दो। रहा दो, रहा दो, रहा दो, अरे भैया। मार सारे, मार, मार बेटी चोदे, मारो। अरे, रहा दे, ए, मार बेटी, मार। रहा दे यार, रहा दे यार। मार। देखो मौका फायदा उठावत है। मार सारे। आज मुंह मोत मारा भी का करत ही रे? मार सारे, मारो, मारो। देखो भागे ना पाई, सार बहुत सयाना है। अबे छवा तू का कर? कुछो ना है, खजुआवत रहे। खजुआ रहे हो? वो खजुआ वाला चीज होए? बस लुट जाबो। छुआ देहिस। ए भैया। छुआ दी तब का करी सारे? दोनों मिनट ले चलो, अब बंद कराई सारे इनका। क्या तू है चाहिए? थानोक ले जाबो? हाँ। मैं लाग हो तू। छोड़ दियो। मार दी भुवना उना फूट नहीं, छोड़ दियो बाबू। या फेर मारा। हाँ, तो तोरे गोड़े गिरते, छोड़ दो, छोड़ दो भैया, छोड़ दो। का चाहती रे? अरे बाबू, छोड़ दियो, यह चाही थे कौनो मेरे गोड़े या तोरे गिरी थे भैया, ये बताओ, बेटी चोदऊ, मोटरा लिहा जा रहे हो, बेच के दारू पी लेते हो, गोड़ छुए बस तुम्हें, हम जो उन्हें छोड़ दी, चला जाओ तो। तो कहो लड़ाओ छुई ली। लड़वा छुई ली? तब। ते बदतमीज हो रही रे। तब चुप। कितना बड़ा बदतमीज हो सार तू? इतना बड़ा। इतना बड़ा? अच्छा, ये बताओ, तोरे कुल का कैसे, कवन बताइस, जौन है कि वैसे जात है बिगड़ुआ मोटर लगावे, कवन बताइस? आय? कवन बताई? ए, बेटी चोद बताइस। ये हमारे भेज रहा। मारो। तई बताई थी रे सारे? हमें यहाँ भेज रहा। मरे, ना, पकड़ो, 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 पकड़ो। जाए ना पाओ भाई। भाग जाई। छोड़ दो काहे भैया। बताइस जैसे कि जौन है, काहे तूने प्लान बनायो साले कि चल के बिगड़ुआ मोटर खोल लियो? यहाँ भेज रहा कि गरीब मनई सार कौनो मेर कर्जा धता लेके हम एक ठो मोटर के व्यवस्था किया ना, कि गन्ना सन्ना झुरा जा रहा है, ठुलान है तो तू हो दाव लगाए रहो कि ले जाई, जौन है बेच खाइ ली बेटी चोदऊ। पिए का पैसा ना है। हरामी ससुर, मारे में झापड़ सार, अखे अखे निकल आई सार। बैठ सारे ही, बैठ। बैठ, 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 बैठ। बैठ सारे, बैठ। हाँ भाई। भागे न पावे, जुरते मारे, चाहे याड़ा मारे, भड़ाक दे। तो का चाहत हो, का करी? 20,000 तू दियो। हाँ। और 20,000 तू दियो, 40,000 रुपया दियो और इज्जत से हमार घरे चला जाओ। और आज के बाद चोरी चकरई ना किहो। हमरे भैया 20,000 ना, चलो मार। 20,000 नाहीं है? हमार चलो गांड मार लियो, हमरे 20,000। गांड मार ली? हाँ। तो गांड मारे को 20,000 रुपया दिया था? तो का तोहार मोटर गायब होइ गए? 40,000। गायब होइ गए? 40,000। ले चलो, इन्हें सबका थनवा पाओ घरा। अरे भैया, हमरे पैसा ना है, हमरे पैसा ना है। तब का है? उनके दुइ चक्कर मार ली भैया। अब हम मुत मारब पर। हे लो लठिया तो भैया, हम ई सारे हो, इतना बड़ा बदतमीज हो तो रे। कौन चीज? ई गांड मरुआवे आए भैया कि जौन है पैसा न दे परे गांड मरुआ ली। पैसा ना है बाबू, तब का करे? हरामी साले, तो चलो एफआईआर लिखाई था थाना पर। बहुत गिरा है कुल मिला। गिरा है सारे, पक्का बेंड़िया है। इन्हें कुल का ले चलो थाने पे ही। कुछ नहीं था। अब कुछ ना, अब बीसों हजार नहीं माटवाल होई, अब कुछ ना, बीसों लिहा हम नहीं माटवाल करब। अब तो कुछ नहीं, चलो हम एफआईआर करवाई थे और जाओ तोहरे बंद हो। लंडन जाए। हे, हे भैया, छोड़ दे, छोड़ दे, तोरे गोड़े गिरी से, छोड़ तो दे। गोड़े ना गिरे, हम छोड़ा 20-20 हजार दियो जाता हो। तो यार, टाइम दियो। कहिया टाइम दी? एक हफ्ता दे दो, कहूँ अलगे चोरी चकारी के लाइफ दे दियो। ए, ले चलो थाने बंद करवाओ। चोरी चकारी के, चोरी करो चाहे जाओ गांड मराई के लाओ। हमें 20,000 कहिया देबो? काल देबो? परसों। परसों? हाँ। पक्का? परसों पक्का दे दियो। हाँ। हाँ, 20,000 आपन दे दियो, बाकी इनके चाहे गांड मारो चाहे भेजो। तू देबो कहिया? हाँ, दे दियो। कहिया देबो? परसों। परसों? हाँ। अब अगर नहीं पहुँचा 40,000 तब? तो हम इन्हें दे दिया भैया, ना दिए तो इनका गांड मार लियो और का। गांड वाला नाव न ले, मार बेटी, सर गिर पर वो जुड़ता है, गांड के नाव ले बताओ। कान पकड़ के उठा बैठो ये लागे। हरामी ससुर नहीं कान पकड़ के उठा बैठो ये लागे। सर, बदतमीज हमें जान गड़ुआ है हो। निकल ले, चलो सारे बंद कराई। ए भैया, चोरी किया है, लेकिन गड़ुआ ना कहे वका। काहे ना कही? चार आदमी जान जाए, हमार ओकर बैठा था, गड़ुआ है तो बैठे चाहे ना बैठे, हम कुल कहबे। ये कुल तनियात है हो। सुन लियो, गाड़ी खड़ी रही, हाँ। 40,000 लायो, दे दिहो, तब आपन गाड़ी लेके इज्जत से चला जायो। तो गड़िया धइ लियो रहा जो हमरे न धइ लियो गड़िया ना। अरे गड़िया चोरी के हमरे गाड़ी अरे हमें नहीं चाहिए। गाड़ी एक के लाओ गए 90,000 का। 90,000 का खरीद के कहाँ चला रहा सार चोर आदमी? 90,000 कहाँ से आएगा बा? फाइनेंस करवाए ने बाबू। चट्टा सारिया बड़वर्गी करे आए हैं सार लोग। अच्छा ठीक है, हम ना बात हो। कहिया 40,000 काल मिल जाई? लाई के तुहे दे दे, तोरे मुँह पा मार दिया। 40,000 चाही? हाँ, 40 मुँह पा मार। और का मोबाइल ले लिहा हो तू? हाँ यार, मोबाइल ले लिहा। मोबाइल ना दिहो। भक, भाई। तो इनके लगा फोन करके पैसवा कैसे दियो? जाओ, पैसा? घर से लेके आओ। हाँ। चाहे जहाँ अपन बिल भेटा लियो, मोबाइल तो बिल्कुल नहीं, मोबाइल और गाड़ी दोनों हमारे पास रही। 40,000 लाइके दे दियो, मोबाइल और गाड़ी लेके चला जाओ इज्जत से मार के। इनके घरे चल के लिए जाने रहे। चला सार नहीं मार डरी है, चला। हरामी ससुर नहीं का है। सारे बहुत बड़ा चोर है। अरे हरामी है सारे। इन्हें कुल का थनवे ले चले लाग रहा। बेटी चोदे पता नहीं कहाँ। चलो तो मोटर लाद लियो और चलो चली घरे। चलो, धरो। चलो भागी मोटर लाद के।